कथा का दूसरा दिन गोस्वामी जी बाल कांड के मंगलाचरण में सोरठा के अंतर्गत कहत हैं, "जो सुमिरत सिद्ध होई गणनायक कविवर वदन, करौ अनुग्रह सोई बुद्धि राशि शुभ गुण सदन।" जेके ध्यान मात्र से सब कार्य सिद्ध होइ जात है, जे गणन के स्वामी है और सुंदर हाथी के मुख वाला है, बुद्धि विवेक के आप रूप है, ऐसे भगवान गणेश के कृपा हम पर बनी रहे। "मूक होई बाचाल, पंगु चढ़ई गिरिबर गहन, जासु कृपा सो दयाल, द्रवहु सकल कलिमल दहन।" जिनके कृपा दृष्टि से गूंगा सुंदर बोले लागत है, लंगड़ा दुर्गम पहाड़ी का चढ़ जात है, जे कलयुग के सब पापन का भस्म कइ देत हैं, ऐसे श्री दयाल भगवान राम की कृपा हम पर बनी रहे, यह हमार विनती है। आगे कहत हैं भगवान, "नील सरोरुह श्याम, तरुण अरुण बारिज नयन, करौ सो मम उर धाम, सदा क्षीर सागर शयन।" जे नील कमल के समान श्याम वर्णा हैं, जेके नेत्र खिले कमल के भांति लालिमा भरा है, जे हमेशा क्षीर सागर मा शयन करत हैं, ऐसे भगवान दया सिंधु हमरे हृदय मा विराजें, हमरे मनोकामना का पूर्ण करें। "कुंद इंदु सम देह, उमा रमण करुणा अयन, जाहि दीन पर नेह, करौ कृपा मर्दन मयन।" जेके कुंद के फूल और चंद्रमा के समान गोर शरीर है, जे माता पार्वती के स्वामी और दया के सागर हैं, ऐसे दीनहीन पर विशेष कृपा रखे वाले, काम रूप के मर्दन करे वाले भगवान महादेव शिव शंकर हम पर दया करें।